यार, मछरी बहुत बुलकारत बा, हाँ? देसी मछरी बहुत। अगर 2-2.5 किलो मान लिहा, आधा किलो खाए बरे, हाँ, और 2 किलो बेच दिया, 400 रुपया किलो बा, हाँ। अगर तीनों से बेचे, अगर 500 के दिन भरे में बिकाई गए, महीना का 1500 रुपया बेच, 15,000 के बेचब, और नहीं तो का। का बताई, केहू देखाते ना है, हाँ? पता नहीं केकर तलउवा है, कौनो रखवातो नहीं बा, सुखान बाटे। अगर कहत ही जाल लइ आए के छाने के होई ना, एक्के दिन में पूरा निकल जाए, और नहीं का। अगर कौनो मिल जातइ तो मजा आई जातइ। केहू देखत त नाही बा, बस फटाफट चलत ही लुंगी उतार के पकड़ई। अब पकड़ ले, ले चली बजारे में बेच दे, खाई। हाँ, रोज ऐसे करबई, और का, मजा आ जाई, मजा। हे, क्या है हो? का करता है यहाँ? अरे मछरी पकड़त ही, और का भैया। कैसे पूछा है? अरे पूछे के का है, तालाब है और का, गांव समाज के है, हाँ, दुनिया मारत खात बा, हमहू मारत है मछरी और का। अरे तोहरे का तालाब है का भैया, जानत नहीं रहे। हाँ, हाँ, हमारा ही है। हाँ, काहे बरे मारा था? हाँ? अरे बस वैसे आए रहे, झाड़ा फिरे, धोवे बरे आए, तो देखा कि मछरी बुलकारत बा, तो हम कहा ले आओ चार ठो पकड़ ले, तनी खाए भरे के हो जाए बस, और का, बाकी और हमार लालच ओलच नहीं बा। बनवारी के तालाब है, हाथ कैसे लगाया तुम? हाँ, कितना मछरी पकड़ा? पैसा दे, नहीं मछरी दे। अरे भैया गरीब मनई है, अरे जाए दो। हमका का अंबानी समझे यार? हाँ, अगर तोहका इतने शौक है ना मछरी खाए के, हाँ, तो खरीद ले तालाब, हाँ, खूब मारा। अरे भैया, अरे बाबू साहेब, इतना बड़ा मनई नहीं है कि तालाब खरीद ले, हाँ। एमे बड़ा छोट वाला का बात है, हाँ? एमे छोट बड़ा वाला नहीं बात बा। लाख 2 लाख थोड़ी बा एकर। अरे 6 महीना के लिए खाली 10,000 में बेचब। 10,000? अरे यार, ई बौरहा का मनई है, लंठ बा। एकर लगत बा पता नहीं बा कि हमें मछरी बा। अरे 40-50 हजार के तो मछरी होई, और नहीं तो का? हाँ, एका पता नहीं बाटे, हाँ। बस लइ जाओ, बस चुप्पे से खरीदिन लेई। हाँ, ऐसा ना हो केहू ओकर दे दे। बस मौके फायदा उठाई लेई जल्दी से। ए, का आपस में भुनभुनाता है? कुछ ना भैया, बस ये सोचा थे खरीदिन लेई। हाँ, अब खरीद लेई तबई मारब। हाँ। हाँ, सही बात है, खरीद ले मारा, तोहू छुट्टी, हमहू छुट्टी। हाँ, तो भैया का नाम बताएन आप? हम हई बनवारी, आ सब पे भारी। भैया, इतना बड़ा नाम केकर होत है? हमार नाम है बनवारी प्रसाद। अच्छा, अच्छा भैया, चाहे प्रसाद हो, चाहे चन्ना मिर्च हो, यहीं लगते चला हमरे घरे, 10,000 देई थी। हाँ, छुट्टी पाई जा, हमहू अपन मछरी मारी, बस। ठीक बा, ठीक बा, चला। चला भैया, चला। अरे, केहर बा तोहार घर? अरे, इधर है बाबा। अरे, हेलो, झिंगुरी। अरे, हाँ भैया। अरे भैया, कहाँ बा तोहार घरवा? अरे, आवा, आवा, थोड़े देर बाटे। आवा, आवा, जल्दी आवा। अरे, आवत ही भैया, का गिर परी का? रुका भैया, लेके आवत है पैसा। चल भैया, ताल ते बिकाए के बा। ले भैया, 10,000 रुपया गिन ला भैया, पूरा बा। अरे भैया, बेईमानी हम तनिको नहीं करी। हाँ, अब सामने वाला का चेहरा देख के बताई दे कितना बढ़िया मनई बा। हाँ, दे हो बस भैया, पूरे हुए और का। हाँ। ठीक भैया, आज से तालाब हमार होई गया ना? हाँ भैया, हाँ, हाँ, तोहार तालाब, चाहे जौन करा तू, ठीक बा? चलत ही। ठीक भैया, चला, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। क्या बोला? अरे सुन, एक ठो तालाब खरीद ले, बहुत मछरी बा, समझे? आपन जनरेटर लेके आओ, कम से कम 2 दिन लागी सुखवावे में, पानी उलच दे। हाँ, आपन कोयरा, धूर, झील, हाँ, पेलनी, हाँ, बड़की वाली जाल, हाँ, और दो तीन ठिनी ड्रम, हाँ, सब लेके आओ। बड़ी बड़ी बटुई जौन बा, उहो लेके आओ। हाँ, बड़ी मछरी बा, और कौनो, हाँ, बढ़िया व्यापारी ढूंढ, इकट्ठे बेच दे। हाँ, अरे कहाँ पाया? अरे फूलपुर के आगे बरना। बरना? अरे हाँ भैया, वरुणा, वरुणा नदी बा, सुने रहा? वरुणा नदी बा एक ठो, वरुणा धन 80 वाराणसी। हाँ, तो वरुणा के आगे वहीं बा। हाँ, एक ठो बड़ा तालाब बा, मिल गया बड़ा परते में। जल्दी आओ। ठीक है भाई, ठीक है। अरे का ठीक है? अरे धुन्नी लाल, पुन्नी लाल, हाँ, सबके ले आओ। हाँ, हाँ। अरे झुमरी, पोकई, नथई, सबके बोलाए ले। अरे हाँ, हाँ, सबके ले आओ भैया, सबके। ठीक भैया, हम जल्दी व्यवस्था करके आवत है। हाँ, लोकेशन भेज दे व्हाट्सएप पे। हाँ, हाँ, ठीक बा। चलो भैया, सहेज दिया सबके। हाँ, अब आवत हई, अब बढ़िया से बस कहते जनरेटर लगाए देब, दू ठुनु, एक वहाँ गई थी पेड़े तरे, एक ठो इधर। हाँ, सारा पानी निकल जाई। अरे, कहत है मछरी, मछरी, पैसा ही पैसा। अरे, का हो मालिक, कैसे चला हियाँ? अरे, कुछ नहीं, बस ये देखे आए रहे भैया कि मछरिया बड़ी बड़ी होइ गई कि नहीं। हाँ, तो ई पोखरवा जौन बा, तलौना उलचवाई दे, पकड़वाए के बेच दिया जात, और का। अरे, अरे मालिक, अरे मालिक, करेजा, ई का कहत ह? अरे यार, जब तलौना बेच दिहे हा, तब काहे मछरिया उ करबा? तू काहे करबा मछरिया? हम पकड़ब ना। हाँ, तू काहे कष्ट करत ह? अरे यार, तोहका हम तलौना बेचे है, मछरिया थोड़ी बेचे है। हाँ, तालाब बेचे के बात भई रही भैया, मछरी हमें के नहीं बेचे है। हाँ, ठीक से सुना नाहीं तू। अरे, अरे भइया मालिक करेजा, ई गलत बात है। अरे तू हमका तालाब बेचे है, तालाब के साथ साथ सब पानी और सब होत है। नाहीं, नाहीं, हम तोहका तालाब बेचे है, मछरी नाहीं, मछरी तो हमहीं मारब। अरे मालिक, तलौना हम का करबै, हाँ? तलौना मछरिये मारे बरे तो खरीदा है ना, हाँ? का हम धोवे बरे खावा है, खरीदा है 10,000 दइ के, हाँ? मछरिये बेचे खाए बरे तो खरीदे है, हाँ? ऐसे थोड़ी होत है, आज तक ऐसे कबो भवा ही नहीं भवा। तोहका का बनवारी बौरहल देखात हन, लंठ देखात हन? 50,000 के मछरी है, हाँ? तोहका 10,000 में हम दे देबै, हाँ? देखो, खाली हम तालाब बेचे रहे, मछरी नहीं, मछरी तो हमहीं मारब, समझे कि नहीं? चाहे जौन होइ जाए। ए मालिक, देखा, गरीबे के साथे बेईमानी जिन करा, नाहीं ऊपर वाला देखत बा, समझे कि नहीं? अरे, जब तालाब बेच दिया, तो ओकर मछरिया हमरे तो भई ना, हाँ? गलत मत करा, मछरी हमका मारे दे, समझे कि नहीं? बहुत जोड़ बटोर के उधार पैसा लेके दिए तोहका। ए, गरीब अमीर इहाँ तेल लेके, समझे कि नहीं? तोहका हम तालाब बेचे रहे, मछरी नहीं। हाँ, मछरी तो हमहीं मारब। ए यार, तू सीधा सीधा सुने नहीं, हाँ? बात नहीं भई रही मछरी खरीदे के, तालाब बेचे के बात भई रही, समझे कि नहीं? सीधा सीधा तालाब बेचे के बात भई रही। तालाब खरीदे बेचे के बात भई रही और ओकर पैसा लीन है। हाँ, चलो हम बीच चौराहे बोल देते हैं कि भैया तालाब बेचे, लेकिन एकर जौन मछरी आए, ओकर खरीदे बेचे के बात नहीं भई रही। तो ई मछरी हमार है तालाब के और हम मारब, हम बेचब, समझे कि नहीं? तू तालाब रखे रहो 6 महीना, चाहे जौन करो, हम नहीं जाने। हाँ, एकर मछरी तो हमार है। समझ ला मालिक, बहुत गलत है। हाँ, बहुत बुरा होई। दिमाग मत खराब करा, हमार नाम है बनवारी और इलाका में है सबसे भारी। ऐसे ऐसे कह के हम पता नहीं कितने लोग के बेच चुका ही। हाँ, निकला तू यहाँ से। ठीक है मालिक, फंसाए तो दिए ना, जात ही। अब गरीबे के सतावे भारी पड़े। जात ही, जब तालाबे नहीं, मछरी नहीं मिले तो का तालाब रखे का करबे? एको मछरी मारे तो नहीं है, हाँ? नहीं, नहीं। अगर एको मछरी मारे हो तो पैसा दे के जाया। जा, जा, जा। ऐसन कही कही, बतावा, 50,000 रुपया कमाए ले है, हाँ। और नहीं तो का। दिमाग हो तो बनवारी जैसा, वाह। कई मिलत फंसाए, ढेर पैसा इकट्ठा हो गया, हाँ, और का। और एक दो मुर्गा और फंस जात, कहते बस, हाँ। ऐसे फंसाई, लाख रुपया कमाई, बस लाख रुपया ले कौनो धंधा डाई, बढ़िया से बैठी सेठ बन के, और का। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। बतावा ले, आजकल तो भलाई के जमाना ही नहीं बा। जहाँ देखा वहीं लूट मार बा, बेईमानी बा। अरे का होइ गया हो? अरे का बताई भैया, अरे वो जौन बनवारी रहन, हाँ, 10,000 रुपया में तालाब बेचन। हाँ भैया, मछरी मारत रहे तो मना कइ देहन, कहन खरीद ला तब मारा। भैया 10,000 में खरीद लियो। अब जब मछरी मारे गए तो कहत हैं, भैया हम तोहका तालाब बेचे रहे, मछरी नहीं बेचे रहे। हाँ, का बताई भैया, भगाए देहन, अब गरीब मनई है, का कहि सके थे। अरे भैया, ऐसे कैसे? हाँ, गरीब है तो छोड़ देबा। अरे तू बहुत कुछ कहि सकत है। का कहि सकित भैया? अरे तू बहुत कुछ कहि सकत है, समझे कि नहीं? हाँ, इधर आवा, बताई थे। समझा भैया? अरे हाँ भैया, कहाँ रहे? तोहरे जैसा मनई अगर रहे ना, तो सबके जीवन सुखमय हो जाए। हाँ, सबके न्याय मिले। बस, बस, अब वहीं हम जात ही। हाँ, अरे डेराया जिन, बहुत लत्ता लपाड़ी मनई बाटे। हाँ, पूरे गाँव के ठगी बेईमानी करत है। और का, तोहका पता नहीं रहन, एक मारा तोहका लूट ले। जैसे बताए जाए के करा देखा। हाँ, तुरंत वहीं आटे पे आ जाए, लाइन में आ जाए। हाँ, बनवारी जा, जा, ऐसा आप लकड़ी फिट करे है ना। हाँ, अब तोहार सारा घमंड टूटे। बहुत लूटा खरसोस का। अरे बनवारी भैया, बनवारी भैया, निकरा बहरे। अरे का हो, काहे चिल्लाता है, हाँ? भैया देखा, तू हमरे हाथे जौन है अपन तालाब बेचे आ ना। हाँ भैया, हाँ, 10,000 का तो बेचे, हमें कौनो राय बा का कौनो? हाँ तो भैया, वहाँ तालाब के मछरी नहीं बेचे आ ना? नहीं, नहीं, मछरी तो हमारा ही है। ऐसा है, 6 महीना के लिए वो तालाब हमारा है, तो ओहमे अगर तोहार मछरी है, तोहार पानी है, तो ओका फटाफट निकालो। हाँ, नहीं 2000 रुपया घंटा भाड़ा लागी। अरे, अरे यार, ये कौन गलत बात का है, हाँ? अरे, ये कौन बात है, हाँ? ऐसे थोड़ी होता है। नहीं भैया, नहीं, ऐसे होता है। हाँ, तू तालाब हमरे का बेचे है, पानी और मछरी नहीं, यहाँ से तू फटाफट अपन मछरी, अपन पानी निकाला। हाँ, नहीं 2000 रुपया घंटा हम ओकर किराया लेबै। हाँ, ये समझ ला, अगर एक दिन का टाइम देत ही, अगर ना निकल पाया तो पूरा मछरी हमार। हाँ, अब भाड़ा किराया अलग से लेबै। हाँ। यार, ये अन्याय है, हाँ, अन्याय है, गलत बात है। अच्छा, अच्छा भैया, और जौन तू 10,000 रुपया में खाली तालाब बेच दे हमका, वो गलत बात नहीं है? हाँ, हम कुछ नहीं जानित। अरे, अरे भैया, कम से कम अगर चार छह जनरेटर लगाओ तबो 2 दिन लागी। हाँ, ढेर सार पानी बाटे ओमे। हाँ, अरे टाइम दे दे हमका कम से कम एक आध महीना के। 1 मिनट के टाइम ना देबै, ओका जल्दी से पानी निकाला, अपन मछरी निकाला। हाँ, 2000 रुपया घंटा, अब वहीं से शुरू। हाँ, बाद वाला काम नहीं, अब वहीं से, या देखत हा, हाँ, 12 बजत बा। हाँ, शुरू, टाइम शुरू होइ गया, 2000 रुपया घंटा। हाँ। अरे भैया, ए भैया, ई गलत बात है, ऐसे नाहीं, ई गलत बात है। अच्छा भैया, जब वहाँ दिनवा हम रोवत रहे, गिड़गिड़ात रहे, तब गलत बात नहीं रहन, हाँ? हम कुछ नहीं जाने, हमका भाड़ा चाही बस। हमरे तालाब में जौन तोहार मछरी बा, भाड़ा दे, 2000 रुपया घंटा, अब हम जात ही, हाँ। ए भैया, एक काम कर भैया, तलौनो तोहार, मछरियो तोहार, हाँ, तू मारो। नहीं, नहीं, मछरी तोहरे बा, हाँ, तू मछरी अपन निकाला, पानी निकाला, तालाब हमार, हमार 2000 रुपया घंटा। ए भैया, ए भैया, हाथ जोड़त ही, तलउवे तोहार 6 महीना के लिए, हाँ, मछरियो तोहार, लइ जा, मारा खा। हाँ भैया, अब संतोष? हाँ, आई गया ना, आई गया लपेटे में। हाँ, हम बहुत सुने रहे तोहार नाम। हाँ, गाँव के लोगन बताए ने, अब समझ में आई। हाँ। हाँ, ठीक भाई, सौदा मंजूर बा। हाँ, पहले नहीं बात कैले होते, इतना झमेला ना होता ही। चलत ही, अब हम मनई बोलाए, मछरी मारे के बा। अरे बाप रे बाप, लालच के चक्कर में पचासों हजार के मछरी गई। हाँ।